इतना पानी बरसत है 3 दिन से, ससुर को छुट्टी नहीं है मा। कता कुल पानी भर गया, कब कोई डावे। तीन भैंसी नारी न। अरे यार, इतना जल्दी हम कोई नहीं डाई, इतना हम मरते। ले। ज्यादा जिन मारा, नहीं कोयर ना डाव, गाँड़ झुराई जाई, सुसु के मरिन जाब। कोयरा डावत है, इही में मरते हुआ। चलिए, अपने बड़का के बता दी, इतना पानी बरसत है, भैंस से मुतत कीचड़ ना हो पावे। बड़का! पहला इतना कीचड़ उचड़ है। ए बड़का या, ले, हाँ बाबू। ले बल्टी, अगर भैंस वैंस मुते हैं तो हमें रोक के गड़वा में फेंक दे। अच्छा, अच्छा, ठीक है। हाँ, हियाँ कीचड़ ना हो पाया भाई। ठीक है बाबू, और ठीक है। गोबर ओबर का साफ करवा दे, हाँ? ठीक है, जा तू। और छोटका कहाँ गा है? देखा, बोलावा का होई, कहती का होई, गोबरो ओबरो कह दे, ओका फेंक दे। हाँ, सारी हमको दिन दावत है। घूमते रहत है, पता नहीं कहाँ चला जात है। यहाँ ससुर मनई के बाल्टी में दूध रोपे के चाहित है, ससुर बुढ़वा राम मूत रोपावत है। ए बड़का या, या देख भैंसिया मूते वाली है, जल्दी बल्टिया लेके आ, रोप ले। हाँ बाबू, आवत ही। ओका बुढ़वा ससुर अपना ससुर धोती में पेशाब करी और भैंसी के मूत रोपावे चला। आराम से मूत रे, छिट्टा ना मार, नहाए के आई, आराम से। है, छिट्टा ना मार। ले, तब बुढ़वा सार पता नहीं का करी भैंसी के मूत। ले बाबू, भैंसिया के मुतवा ले आए। का करी? हम का करत सारे? हम सोचे का जनी। अरे यहाँ का बे, वहीं रख दे, इकट्ठा हो जाए सब भैंसी, तो लइया गड्ढा में फेंक दे। चला ठीक है। अरे तोरो दही दिमाग काम करत। कुल देखा तार लग ग कीचा ऊचा गिर गया कि नहीं, तू हमका भैंसी के मूत रोपावता। यही बरत कहत रहे, कीचा ऊचा ना हो, भैंसियन का दिक्कत होत है। चला ठीक है, तू बोला रहा हम जाई धोए होए आई का। अरे चौराहा पानी बरसे लाग साला, चलते ही घरे भाई ना मेरे बाबू, काम है अड़ा ही है घूम। ये ना वो घूम के आया। अबे राय दे, ए, ए, रुक जा। का भा? वो भैंसी के मूत रोप के धरे। ले आओ मूत रोपा एक धरा। ठीक है। मुँह धोए ले। या नहीं रोपा एक धरन कहे ना भाई, ले जा गड़वा में फेंक दे। का यार बाबू, एमा मूत रोपे वाली बाल्टी आई? तो का भा बेटवा? दा। ले, अब नहीं, अब बनाना। तुहूँ तो जना चाही। का हम जना चाही? हम जानते ही का मूत बा भैंसी। सब नहीं करेन यार, हम भैंस हुआ हमका मारे दौड़ी रहे, भैंसी मूत रोपावत है। हम आऊ गिर गए, देखा था ईचा ऊचा कुल लग गया है। एना वो मूत रोपावत है, मूत तो ना वहीं बहरे। चला ओका छोड़ा, तू बरसात में कहाँ ही घूमे निकल गए रहा? गरे चौराहा भूख इतना लगी। पानी बरसता है तो कहूँगा घूमे गया है, पता नहीं कहाँ। ना, दोनों जने जाए के मिल के गोबर टार दे, ठीक? अब सुन बे, गोड़ हाथ ना धो, तो जा टरवा ले। अब गोबर टार, चला। चला टरवा ले, तब धोई। हाँ, जा। चल ले बेटा, चला। हमारो जिंदगी झंडी है गोबर। झंड का है, घूम के आवत आ, जा ओकी वाला भर ले, हम ये वाला भरत है। ते इतना गील गील गोबर भैंसियन हगत ही। या देखा, जेसीबी से आए यहाँ घूम के तो गोबर फेंक। कबे हमारे ऊपर छिट्टा फेंका था? तो घूम के आए यार, गोबर फेंका था हमरे ऊपर। नहन सारे में पता नहीं का लड़ता। तो नहन का लड़ता है बे? बाबू, ये हमका मार के भागा बा। अबे सारे, पहले तो हियाँ ना, हियाँ ना। ओकरे ऊपर काहे गोबर फेंके? पहले नहीं हमरे ऊपर गोबर फेंके ना, तब आप फेंके। तब बे? नहीं बाबू, हम उधर गोबर भरत रहे, एन ऐसे फेंके, हमरे मुँहे छिट्टा है। तब ये कहते तो ओकरे मुँहे छिट्टा आएगा। सब बात छोड़ा यार, सुबेरे से कोई डावत है छिनारी के, इतना भैंस मूते रहे, सब बहारे और तब बताओ, बाल्टी में भैंसी के मूत के रोपे से। तो रोपे है। तो? अब कल हम आहू तो मूत रोपे रहे कल। तो का बते रोपे रहे? तो तोरा तो नहीं करे का? तोरा भूख लग रहा है, इधर करे कुछ खाए। काहे हियाँ नहीं बना रहा का खाना? हियाँ का बना रहा? रोज दाल, रोज दाल, रोज दाल, दाल तो रोज बनत है। बताओ। कुछ ना, तू एका कहता सारा गोबर फेंके, हम जाते एका जौन लगा हमरे धोए जाते। हाँ, तै जा, तै जा, तै जा। अब सारे तहिन पूरा गोबर ओबर साफ करबे। जा। हाँ। और ओका पूरा साफ करके भैंस को डाल दे। ठीक? तू हगे रे भाई, ना तोहार उतार। ठीक है। नान छिनार पता नहीं कितना हगबई करत है। रोज तीन चार छोत, रोज तीन चार छोत, और रोज दाल, रोज दाल, रोज दाल। छिनार जीव भी आ गया है दाली से। हम गोबर कुरई जाबे, फिर कौनो कौनो काम अड़हिन देई। मरी जात तब रे, मरी जात तब। बारिश में तो भगवानो पूरा नरक मचाए हैं ना, दोनों सारे आपस में झगड़ा करे रहती। एक तो दिन इन्हन कितना मारब, इन्हन सारे दिमाग ठिकाने होइ जाए। ए तो पूरा इन्हन चक्कर में पूरा कुर्ता खराब होइ गया। यार, ई गोड़ धोए गए। का है बे तो का? अरे यार, गोड़ धोए गए, नल लगवा सलवा गिर गया। तो छिनारी पेट पिराता है, लैटरिन कहाँ जाए, कि लैटरिन नहीं बनवाए पावता। तू तो यहीं भैंसी बगली हग लेबे, समझ में नहीं आवत, भैंसी के गोबर है तोहार। पहले रोज दाल चावल बना था, लैटरिन का जरूरत है? तू सठिया गया बुढ़ाई दाम। हम खाए वाले के नहीं बात करते ही। हाँ। वो हगे जे हमा जात ही, ओका बात करते ही। हाँ बे, वो तो हमहू जानते, हमहू बहुत दिक्कत है। तोका का दिक्कत, तू तो बुढ़ाई दाम, यहीं अगली बगली हग लेबे, तोका क्यों ना कही? हमसे जवान है, हमसे यहाँ अगर चार मनई कही। तू दोनों ने का लड़त था? बारिश में गोबर हम फेंकत है। तई तो बे ज्ञान ना दे ज्यादा, जा तई गोबर फेंक। अब तू सही से रहा करा, लैटरिन बनवा ले आप करिए, हम जाता है तनी कोई डाले गोरू। हाँ, तो जा बे। चल, एक दाईं और कोई डाल दे। मान ना रे, तो उन्होंने सेवा में लगा है, दिन और रात हैरान हो जाए तो तोहार सब एक मुँह हगा बहावत। ए बड़का यार, दौड़ के मोर मुतान लगी बा। बड़का, ए बड़का, बाबू जा, जा, मुतासा है, जा जल्दी जा। आवत है बाबू। ले बाबू मूता। पगला यहाँ का बे, मैं भैंसे से मूते ज्यादा मौका मूता बे। अब तुहन तो कह रहा कि बारिश में मार नीचा भा है, बाल्टी में रोप लेवा करे जे मूते। हम सोचे तोहरो रोप ले। नहीं बे साले पागल आ का ते। हमका लिया चल, बारिश में सटका था, ही खाती बुलाए है। अच्छा चला। अरे बाल्टी में मूता बे। संभाल के चला, बहुत कीचा। चला, तुहूँ बारिश में मार मुतासा है, तो भैंसे गोरू अत्त करे हैं, तुहूँ ही मघवाया। कह लही। चला, बस करा, ज्यादा ना मूता, रावण होइ गया, तू तो गढ़ा ही भर देबा। अरे बे, रह जते मूते दे। कैसे मार कीचा भाई, मार मूते परा है। ले, उठा, ई बरे तोका कहा था, लैटरिन बाथरूम बनवाए ले। गिर गया ना बुढ़ाई दाम। यही बरे तात रहे। चला बैठा, खटिया में ना बैठा, मार गोबर लगा ले आप कुछ। बैठा है। छोटका, जल्दी आ, बाबू गिर गया है। अबे, ये आवत है, आवत है। देख, गिर गया, जा बाल्टी में पानी लेके आ, इनका धोवाई हुआ। अब बैठा, कहूँ जाए ना। ये मेरे कहा थे साहब, पकड़े रहा साहब ढंग से। ले भाई, ये पानी ले। उठा, ले धोआ ना उनका। चल बस कर, जा तो दूसर धोती बदल रहा दे। भैंसी गोबर साफ करे है ना हो, अब तक करे हैं। चला बैठा, अब कहूँ जाया ना। अब बारिश में कहूँ जाया ना, ठीक है? ठीक।